कुछ कबाड़ पड़ रहा, नहीं ले जा। का भाई देखी? अरे यार, ये पुरान धुरान कपड़ा सपड़ा है। ये यार, बहुत दिन से गंदा रहा है। जल्दी जल्दी बेच लो भैया, आपके गांव और मोहल्ले में आ गया है कबाड़ी वाला। आप देर ना करें, जल्दी जल्दी बेच लीजिए। लोटा फोटा, बर्तन वर्तन सब बेच ला। लोहा प्लास्टिक बेच ला, बेच ला भैया। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। भाई, कबाड़ वाली भैया, ये साइकिल ही बेचत है। तहार साइकिल एकदम बनी ठनी रहा यार। तब बेचत है यार। अच्छा ठीक है, कितने में देबा? दे दिया, 1000-1500 तक भैया। इतना महंग लगावत है यार, 500 में दे, खुद दे दे, नहीं तो रहा दिया। 500 ना यार भैया, यार भाई नई साइकिल है यार भैया। अच्छा 300 में दे दिया। पागल रहा का यार, 300 में देबा ई साइकिल तो का? ठीक है, कितना लगाउबा तू बतावा। अच्छा। दे दे, 1200 दे दे। 1200? चोरी ओरी के बेचत है का हो, बड़ा सस्ता लगाई दिया है। ले कोई ले ना, पर रास्ता ना पा, ठीक है? अच्छा भैया, दे दे। हाँ, दा। अनपढ़ अनपढ़ समझे का रे हमका तई? 400 रुपये ले देख हमको बहकावत है। अरे भैया, भूल गए। और दे, और दे। हाँ, साइकिल ले चल, निकल। आह, नहीं करा मेरे। चलिए यार। हाँ, हाँ। यार, आजकल जमाने में मुदऊ व्यापार बना, खिचड़ी कर दीजिए। आपके गांव और मोहल्ले में कबाड़ी वाला आया है भाई। टूटा फूटा बर्तन, एसी कूलर सब बेच लो भैया, पुरान मेहरारू बेच ला, जल्दी जल्दी बेच लो भैया। कबाड़ी वाला आई है। ओ, टूटी फूटी साइकिल, दरवाजा लोहे के बेच ला हो। पैसा कौड़ी व्यवस्था करे, लेंटर पर आए, ओकरे बाद उतरला प्रहलाद जी, तब ज्यादा ठीक रहे। प्लास्टिक कूड़ा कचरा। ए कबाड़ी वाले, हियाँ आवा रख के ता। हाँ मालिक, कौन माल है आज? अरे आवा, आवा। ठीक है। कबाड़ी वाला भैया, देखा ये सब माल पड़ा बा। कैसे के छितराया है कुल टीनों में? अरे ये सब बेचे क्या है? बेचे क्या है? ठीक है, ले लेता ही। ले, ले लेगा, बटोरा सब भरा। तोका बटोर के रख दिया यार, हम जब बेचैन कर हाँ। नवा छाता लाए रे, खराब हो गया। 10 साल पुरान छाता है, कहाँ का नवा छाता लेके आ गया? अरे पटका जी ने यार, तब बचाए रहा कुछ। बचाए तो ही यार, छठा माल धरे है, 20 साल पुराना कजनी का है, कहा तारा के बचाए रहा। तौलबे औलबे कुछ? तराजुआ तो आज घरे भूल गया ही, ओइसे अंजाद के दे दी क्या पैसे? अंजाद चूतिया बनावत हा, अंजाद के देबे। तू अपने हिसाब से बोली में लगाया। पहली बात देखा, ई नवा छाता है। हाँ। सिर्फ एमन डंडी हिराई के बस यार, एक लग जावा ना, लड़के बच्चे मेहरारू दे दे, आराम से लग छाता टहरी हूँ, भीजी हूँ मैं। हम तोहका चूतिया देखात ही। एका छाता हमार मेहरारू, हमार लड़किया लगाई, तोहका हम भिखारी देखात ही। अरे यार, एक काम लग बजारे जात रहे यार। तू लग जात बात दूसर है, लेकिन हमें उल्टा, हमार मेहरारू को उल्टा सीधा जिन बोला। चलो ठीक बा, कौनो बात ना, अभी तसला देखत हा। देखत ही। आज फड़िया बाटे, एक समय रहा हम पूरा एक घर बनवाए हम। तब सोचता है का महंगा में ले ली क्या? और हुआ? महंगा में ना आए, जितना हम पैसे लगाओ उहे ठीक रहे। बतावा, बतावा, कितना लेबा कुल मिला के बतावा। कुल मिलाए के ज्यादा से ज्यादा 400 रुपये लागे। 400? हाँ। ये मार के खेद देबा। मार का खेद? कम से कम सामान के 800 रुपये, 700-800 रुपये दे दे हम, बस, कौनो दिक्कत ना आवे। तहार कौनो माल लगते ना बा, 800 के बिकाई है। बड़का जिन यार, कुल झर जाता है, लेकिन उ झर पहले से गा है, का उ कहा था, ओका झर गया है। नई बाल्टी है। फूटी टूटी बाल्टी रखे हैं, हम तोका सही बताते, 350 रुपये में दे देब, मतलब 350 रुपये तोका देते ही, कुल लेके जाते ही। नहीं यार, इतना कम जिन करा यार, चला 500-600 दे दे तब चले। एक काम करा, सही ढंग से बतावा, नहीं तो हम एको ना लेब। अरे यार, ले दे, 500-600 दे दिया बस। 400 रुपये दे, बोला तुरंत पैसा दी। नहीं भैया, राज तू जा, जा, तुम जान दे तू। एक काम कर ला, 400 रुपये पकड़ा, हम चलते हैं लेके। ठीक है, कहो फिर आवत रहब। फिर ऐसे ऐसे कबाड़ बटोरे रहे हैं। हाँ, ठीक बा, आवत रहा। घरा में और कुछ पुरान सुरान चीज धरे होत, लाइके बेच ला। नाहीं, अबे कुछ ना बा, अबकी बटोरे रहा तब देम। ठीक है, तब चलते हैं। ठीक भाई, इहो सब लाद ला। अरे यार, एक भूलिन जाते हैं। का हो शर्मा काका? हाँ? का बेचे यार? बड़ा पैसे से ले यार। पैसे ज्यादा ध्यान देता है, उतना कबाड़ बेच देव का नाम, साइकिल चली गई, दुख होता है हमका इतना। अरे मालिक, तहार साइकिल ना है का? झूठ बोलता है लड़कियन के, अपने लड़के झूठ बोलता है। अरे यार, पागल आ का? हाँ? साइकिल मैं तो बेचे यार। तू कहाँ बेचे यार? हम दूसरे जगह से लेके आवत है। अरे यार, ये बोले देख रहा। ठीक है, हाँ, नहीं बेचन साइकिल के। अब जब जानता, जब पैदा भाई तब साइकिल रहे, आज बेच दे, बहुत दुख होता है। वो यार शर्मा जी, तहार तसलवा में दिखात बा हमका बा। तसलवा यार, जितना सामान कुल हमरे घरे से पाए हैं, का उपाय रहने? का देहन कितना तोका? 400 रुपये पाए हैं। 400 रुपये में कुल बेच दे, हाँ? हाँ, ठीक बा यार, का रहबे करे? ऐसे तहार का गुजारा हो 400 रुपये में? चलते हो मालिक। कौन दे दे कुछ धरे हो घरा? 4000 लग जाए, दे दे 400 रुपये, हमार गुजारा ना हो। ए मालिक, चलते ही हम। चला ठीक बा, जा। साइकिलिया नहीं दिखाता है। लेबा? लेबा हो? यहाँ बकैती करे, अपन जा काम धंधा करा। हम अपन सामान मालिक, रख के का सही करवाए तो यार, चलावत नहीं। ठीक है। चला जाओ। यार, आराम से ठेला भैया, आराम से। पैसवा धइ लिया। धइल, धइल, शर्मा, धइल। तू तो पैसे के पीछे पड़ा है। जल्दी जल्दी ठेला बाहर निकलो, जाई घरे, लेट होता है। चला, चला। अरे आराम से भैया, आराम से भैया, आराम से, आराम से। का बे? ठेल ढाल गिर पड़ा, देखा था? उठ भैया, उठ, उठ, उठ। कनो लात के नाई? मारा पूरा कमर तोड़ दे, हाँ। ओकरा को तोय रोहित का करे हमरे यहाँ आके? हम अपन बेचत रहे। चल भाग, अरे तोड़ने, गंधा हुआ है। हम सोचे तहार लड़कियाँ हैं। हाँ, लड़कियाँ ना, हाँ, बहुत गंधा हुआ लड़कियाँ हैं। आगे ठेलवा का? ए, रुक, रुक, रुक। एकर ठेल दे, आपके ठेलवाए निखरवाए के। तू ही तो कहा जा। हाँ, हाँ, आऊ, आऊ, आऊ। ठेल के भाग जाता है। अपने कहा एक दाएं ठेल दे, एक दाएं निकाल दे। कमर तोड़ देने से। चला। तुम भैया ताई पकड़ लो, हम पकड़े। अरे आराम से रे, दोनन, दोनन बहुत हरामी है। चल। रुक, रुक, रुक। आ भैया, लग गया। आराम से जाया। ठीक है, राम जा। जा, तो मैं भाग करे। रहा दे बे, निकलवा दे, बहुत ज्यादा बोलता है। चल। तू कुछ ज्यादा बोलता, चला तोरे बाबू से बताई थी, मैं आई थी। जा बता दे, चल बे। बता था भाई। जा भैया, अभी कबाड़ को लिया रहा, फिर बुलाओ। ठीक है मालिक। ठीक। ए कबाड़ी वाले भैया, ए कबाड़ी वाले भैया, रुक जा। आय। हमारे यहाँ कुछ कबाड़ पड़ रहा, नहीं ले जा। का भाई देखी? अरे यार, ये पुरान धुरान कपड़ा सपड़ा है। यार, बहुत दिन से गंदा रहा है। ले, ले, ले। एका हम ना ली भैया, हम कूड़ा कपड़ा, लोहा वोहा, हम प्लास्टिक व्लास्टिक नहीं, कपड़ा ना ली। यार, ये कबाड़ है, ना लेता। वो यार, कबाड़ ना हो। उ खराब है यो। वो कूड़ा करकट में आवत है, कबाड़ एका कही जात है, लोहे के और प्लास्टिक के। का अपने नैहरन दे दिया कि उ पहिर ले?